कोय कोय, अरे ई सुताई देखो, पहिले तो पेट भरे हर भर का बतुआनी होइहैं बात, ओकरे बाद जब अमला पूरा होइ गए होई, तो अब सुताई माई आही। एक तो इन्हन का जगाई बड़ा गाढ़ा है। लाओ पहिले इन्हें जुल्फाहा क जगाई। भैया लोग, बहिनी लोग, सुतत है तो जुल्फाहा कह दिया, अगर जागत मा कहे होइत, जियत रहती, तब देखते हो पाए, तो कहो मर गई। हे ललकी, हे ललकी। हाय रे दादा, कहूँ सुन तो नाई लेस, जुल्फैया कह दिया। ई तो जुरतिन जाग गए दादा, यक्के दाईं। ललकी, यक्के दाईं जगाए जाग गई रे, हम तो जानी कि चिल्लाए परी घंटा भर। और कुछ तो नाई सुने रहे? मतलब? मतलब कि कुछ सुने नाई है, तोका कुछ कहे वहे रहन? नाई तो। चला दादा, जान छूटा, हम तो सोचन सुन लिए होइहैं तो बाद मा लड़िहैं। अच्छा, हम बहिर नाई है, जौन फुसुर फुसुर कहा थियो कि हम तो दादा जानी कि सुन लिए होइहैं तो लड़िहैं। हम कुल सुनन, मने अब भला हम केउ जुल्फहिया कहि दिए और हम सुनी ना? तब का भले भइल कहा थियो कि नाई सुनन? जब सुन लियो, हाँ? आखिर जब नाई जागत रह्यो तो का करी? कई दाईं जगाई जौन नाई जागन? कयो दाईं, जब जुल्फहिया कहन तब सुनियो। लियो, हमहू बात बनाई दिहन, बड़ी होशियार बनत ही अपने का। तो का करे जगाई हो जीजी? अब तू गर्मी भर ऐसा नरक करबू, और जानत ही हयू कि गर्मी मा काम धाम निपटाए के तनी भर उठना चाहिला हम। आ का भली भा जाना परत है 60 साल के बूढ़ी हो, अबहीं पूरा उमीर परा है, यही लागे से अतना आलसाए लाग्यो। भरी जवानी मा काम धाम निपटा के सुते, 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 सुतासी रहती हो हरदम। ए जिज्जी, भाई जौन तुहा बताओ को जल्दी बताओ, जानियो, मने यहर तू हमा बझाए ही, हर दखिनहिया सोए होती बाय। ओका बढ़िया दाव मिला है। अच्छा, जाना परत है कि मने वो सरगे क तारा तूरी लइहैं नहीं, जे सुतक पाए जइहैं। दाव मिला है दखिनहिया सुतत ही। आ जाओ जीजी, निहाय नरक कइ दिहु दादा, जाते तुहूँ कहूँ अल्ले बैठ जाते हो। और नाई तो जैसे हम्मा जगायो है, वैसे जाओ दखिनहिया क जगाओ। अरे अच्छा, तो तुहें जगाए दिया है तो तू जागत रहो, इनाय के जाई दखिनहा क जगाओ तो तू सूत जाओ। जब तुहें जगाए लइ गई तो तू जागो। हे दखिनहिया, हे, हे दखिनहिया। नरक कइ देत ही कबो कबो जिज्जियो। सूतली जब तक उन्हें जगावत ही। ई तो घुंघटारी कतई नाई उठ सकत ही। एकरे अस घाघ हो बेशरम तो देखबे नाई किहन। सुखे नाई घुंघटारन के नाव है। का हो जीजी, कवन ऐसा सल्लाह घटा रहा? कनवा में का परपरात रही हमरे? जाग गए? तहूँ बड़े हाली जाग गए दखिनहिया। ऐसे एक दाईं ललकियो जाग गई। अच्छा, कुछ सुने तो नाई है ता? जैसे का? अरे जैसे मने कुछ सुने तो नाई है जब तोका जगान है? नाही तो। चलो दादा, जान छूटा, नाई तो ई ललकियों से ज्यादा बच जाती नहीं, जौन मेर लड़ती अब। अच्छा, तू बड़ी होशियार हो कहा जीजी, मने इतना हम बउरही है कि हमें केउ घुंघटारी कहे और दादा हम सुनी ना। आ दादा का करी, जब खुशी मन हगे नीक से जगाओ नाई सुनती हो तो असिलका नौवा लिहे जुरते सुनती हो। सुन लिहू तो का करी, कोनो डरात है का? अच्छा सुनो, जागती हो तो जागती रहो। वो काहे जीजी? आ दादा तनिक कहिया सोझा करत रहन, ये ठंगली तो काहे जागत रही? अरे अच्छा बा बताई था। वो देखो, आज हम यह करब का? वो हरिया जागी जब, तो चली गयन दखिनहिया क जगावे। अब दखिनहिया क जो जगाएन, तो यह सूत गई। लाओ दादा, जब तक ललका जीजी क जगावे गई बड़की जीजी, तब तक हम एक झोंका सूत ली। हे ललकी हे, हे ललकी। अब की काव हम कह के जगाई काम? या मना कहा था सही पकड़ के जुल्फिया खींच ली जौन गलोब गिराए रहा थी। अच्छा, खींचो ई। जाग गए, मजाक करत रहन ललकी। अच्छा वैसे जागत रहे, सूते ना। दखिनहियो जाग गई, अब दोनों मिली सथवा सोना, अब खुश हो जाबू सुन के काव कहत है। देखो, हे, हे ललकी, त कतई ना सूते अब। आ जगाओ जीजी, वन्हा ना सूतब। हाँ, नरक तो कइ दिहु आज तू। यह मना कहत ऊपरा हुमुक दी, बस अब जुरते जाग जइहैं। आओ हुमको ई। अरे मजाक करत रहन दखिनहिया। अच्छा जागत रहे, जागत रहे, सूते ना अब। हे, जागत तो ही ललकी। हे, अब की दखिनहिया जागत ही। अब जब तोरे दोनों मिली जाग गई, तो उठ के बैठ जा। ललकनी, देख हम बैठ गए, और ना हम तो पौवा बैठी है, गड़ता है, उठो हाली तोरे लोग। हले दादा उठी गए, का लो झाला है, सुनाओ। दखिनहिया, अतः तो सबसे ढेर असकी तही है, उठा ली। लियो, बैठी गए दखिनहियो, अब बताओ जिज्जी। ठेकाने बैठी गए, पौवा गड़त रहा, दोनों पौवा के बीचों में बैठी रहन। अच्छा जिज्जी, अब जगाए दिहु तो अब बताओ कौन बात रहा। अब यह अस्थिर लागे, सुना चाहत है। अब लियो, देखियो जिज्जी, दखिनहो चबदिया यहीं पर। अब तो टूटी खटिया पक्का है। और दादा, अम्मा जानी पइहैं कि हमरे तीन जनी तूरे ना, तब की देख लिहो। वैसे जब से ब्याह ब्याही आवा गए, पान खटिया तूरी भवा गए। हाँ, और सबसे ले ढेर गियर मा हम ही कम्मा ले ली। कहली मोट ही तोहरे नाते टूटा रहा, हम तो वैसे मोटे के नाते बदनाम है। ए जीजी बाबू, बतिया बताओ, वही मारा बैठ गा है। इतनी नजदीक से सुन ली हमारे जीजी। हाँ, हाँ, अब है ठिकान, अब दोनों मिलिक मुँह ताक के हम बताई। अरे दादा, जैसे घुसकेन किहरिया आई, तैसे ललकी घुसुक के बाहर गए। बड़ी होशियार ही, बूझ गए। तब जीजी जानी गए ना कि तू सोचत हू हुरफ हम जाई, हुरफ आम। अब बताओ हमारे जीजी। सुनो, सुनो, अपने बूढ़ा के बहिन का पतोह चला का देखा है। तो जीजी अपने लोग का बूढ़ा जा, हमरे लोग का जाई। अब बउरहिया, हमने वह वाली हाल है रे कि शिकार टूटा बिलारी भागी। चानस मिलत है घूमे टहरे के, तब कहती बूढ़ा चली जा। अरे मने हम, ये हमारा कही थे जीजी कि मने कैसे बूढ़ा अपने बहिन किहाँ हमरे लोग का भेज दिया। अभी कौन बात है भाई? काहे? केकर सासु नहीं अपने पतोहन का कह देती, "जा बहिन के ना तो नहीं हमार संती कही आओ तू तो और।" मने जब अपारी होई जाई ना चल फिर पइहाँ, तो नतैती बतैती पतोहने से तो करवइहाँ। अरे तो कहाँ ऐसन होई गह कि नाई उठ बैठ पावत ही, नाई चल चुल पावत ही। तू जाए कि नाई? ना जाए खो, ना जाओ तू, हम ललकी चली जाब। बड़ा बात का बतंगर बनावत हो तू। हे हाँ जीजी, चला जाई, तनिक भर मन मनसाइन होई जाई हमारे जीजी। और पहले जगाए होती हो। कहो जीजी, तब काहे नहीं बूढ़ा जाती? कई उदाई कहा थी फोने फोन आए कि पतोहियन का भेज दो, देखी जा, तब तू बाद में चली आयो। हे हाँ जीजी, किया नहीं अपने बूढ़ा का बहिन सब की आत हुए कि हमरे बहिनिया का पतोहिया आवे, हमार पतोह देख नहीं। हाँ, वह तो। अरे, अपने सासू का बहिन जमींदार हुआ जान लियो, पुरान धनी रही, खेतिहर मनई रही। आ जीजी, अपने बूढ़ा का कुल बहिन तो खेतिहर किहाँ गई। हाँ, तो मने कहो खेतिहर बेकार हुआ था का? जाओ, अब के जमाना में खेतिहर हेर के दिखाई दियो। आ जीजी, नया जमाना तो नया जमाना। आ दादा, अब नए जमाना में कहाँ खेतिहर मनई मिला था? मिलबो करिहे तो दुनिया भर ढाका से मुँह पाइए। हाँ तो सुनो तोरे, झट्टे से ती प्लान बना लो, ज्यादा दूर हो नहीं है। अब बनटोले के वही टेम्पो ये चली चला जाई। अब भागो जीजी, बनटोले पंटोले का टेम्पो सेम्पो ना करो, यहाँ से चलो पैदल, कहाँ कितना दूर है, बोलता बतुआता पहुँचे जावा जाई। अमने छत पर चढ़ी जा तो बूढ़ा के बहिन का गाँव देखात है, गाँव के बगले वन हो बियाह भा है। तो सही बात है, चलो पैदल है जीजी। अरे नहीं रे, तनन तो औरो ऐसन करो कि चौराहा तक चलो, ओकरे बाद वहीं से कोनो टेम्पो वाला कह लिया जाई, उनके घर तक टेम्पो से उतरो, नाच टक टक टक, जाने अपने बूढ़ा के नाव हुए, पैदल जाम कौन नाव हुई। वही चार मनई अपने सासु का कहिया, "ये मोरे मैया, इनका पतोहिया पैदल दाब दी।" तब चलो जीजी, टेम्पो ये कह लिया जाए, का करे कर। तब जीजी मुँह देखैया का दिया जाई। अरे हाँ दादा, अपने सगे बूढ़ा का बहिन का पतुआ, वैसे कैसे देखा जाए छूछे पतरे? धई लियो बेलौजी मा रुपया हुआ दादा, देख लिया जाए। अब और का जीजी, अब माने समाने का नाई बल्लू है, जितना रुपया बा पैसा बल्लू है। अरे दादा, रुपया पैसा बल्लू तो बल्लू, कहो जीजी। हाँ, रुपया पैसा बल्लू ज्यादा रहत है। सर सामान दे देते ते सोच लेता नकली सकली लाग दे दी। चाहे अपने जान केतनो बरांडी डलियो। तब चला हमारे जीजी, अब देर ना करो। जब से सुने नी, मना कहा था कब पहुँच जाई। तो चलो ना, तनने दोनों तो आज सूती सूती नौटंकी के मारे कचवाए दियो हम। अरे हमारे जीजी, वैसा अलसहा सुलगौना दिन आवत बा अब कि जो कहूँ अल्ली जाओ तो जुरता है नींद आई जाई। हाँ, यो तोहरे बहुत औतो है। ये जीजी, वही ज्यादा सबके आवत है। हमारे तो वही से पहले अगर जौहई आए, तो जान लो हम जुरतिन सूतब। अच्छा चलो, चलो, अब बात ना बढ़ाओ, मुँह धोई लो, तनिक ताजा हो जाओ। और चलो निकर दिया जाए, नहीं तो बाद में प्लान में कैंसिल कर दी हम, जानते हो। कह दी है, रहे दो, हम ही चली जाब। अब आ जाए ताजा ताजा, उनके मुँह से निकरा, आज निकर दियो। हाँ हो जीजी, सही कहो हो। आ दादा, कैंसिल हो कैसा कथी, कह दी है, रहे दो, हम ही चली जाए था। हाँ, वह तो हमहू डरा थी, तनिक टारे टोरिंग मिल जाए तो वो कैंसिल हो जाए। हाँ दादा, चलो हाली। बैठी रहो, बैठी रहो, डेराओ ना, चलाइत हम है कि तू? ए मोरे मैया, तो जाओ नहीं थे। ये कैसा चटाई गा है ड्राइवर? अरे कैसा चटाई गा है, गाड़ी वाड़ी चलाओ वालन के जिंदगी कोनो ठिकाना रहत है, कब कहाँ लड़ाई दिए भिड़ाई दिए। हमार आदत है संझा का पौआ मार ली था तब चलाई था। अब जनते ही उ पौआ मारे वाले मरा मनई के समान होत हैं। असमन जानो पिए के बाद मरी जाइत है, जिंदा लाश रहित है। अहे बाबू, तू तो और डरवा दियो दादा, हेजुनियो तो नाई चढ़ाया हो, कहूँ ठोक दियो। हे बाबू, उतार दियो तो। अरे नाही, दिन मा नाही। तब का बचावत होबो बाबू, जौन पावत होबो तोहार पीहिम जात है। जो दिन भर मा 200 कमानेन तो 100 तो पीन लीत है। ए, उहे 100-100 बचाओ तो न जानी कितना जमा हो जाए। अब और का महीना 30,000 नाही, 100, 100, 100, 100, 30 दाई गिन ले तो कितना हो जाए जीजी? हाँ, इतनी 100, 100, 100, 300 कहो जीजी। अब तोरे के तनन से ढेर तो हम जानी था, मनैया कहीं बउरहिए ही एकदम। 100, 100, 100, 100 के हिसाब से 30 दिन जोड़ ले, 3000 होइ गए बउरहियो लोग। जाओ मनई, 30 दिन मा तो तू जान लो 3000 जमा करो हर महीने। बहुत सही बात आप सब कहियो। इतना सही बात तो आज तक कोनो सारे समझाइन नाहीं हमार दोसवे। जाओ बाबू, दोसवे तो सबसे ले हरामी होत हैं। पहिले पियइहैं कही कही, "अरे चीखो, अरे चीखो," बाद मा किनारा धई के बदनाम करिहैं पीठ पीछे कि वो तो बड़ा पियैया निकरि गए। कहू चाची, सही कहू। अब भैया, हमा का चाची कहे लागे तू दादा? यह मोट टाट देख के का? आ जाओ जीजी, तू तो औरो का चाची कहे चिटिक गयो। अरे कुछ कहाँ कहे चाही। अरे हाँ दादा, कम से कम चाची तो कहत है बेचारू। बड़ी होशियार है तोहरे लोग, तोहरे लोग का जवान जानत है। हम बूढ़ जान के चाची बना दी ना जैसे। भैया ड्राइवर, हम मोटे भर हई, अभी हमार उमिरिया ई ओतना करियर नाई है। अरे चाची, का आपन उमिर बखानत, कहूँ अब तहार बियाह होई? अरे नाई भैया, तो एनहू लोग का चाची कहो ना, जौन सथवा ही इनके दोनों जनी हमारे देवरानी लागे। हमरे आवे के बाद से असरी पारी एनहू लोग आई हैं। चलो ठीक है, तब तीनों जनी चाची हो और कहो। लड़कियों वाले हैं भैया तोहरे? हाँ, हाँ। बताओ ले, ऐसे पी पा के माथा फोड़ लिया हो, गिरी के आँखी के लगे करखी परा है। सोची ला तो कि ना पी, जियरा नाई मानत। का करन, दरुइया जीत गा है या हारी गा है। कहो भैया ड्राइवर, तब तू ऐसन करो ना कि तू जीतो, दरुइया क हराओ। आखिरी हमहू ऐसे कबो कबो सोची था फुर्सत मा कि जौने चीज में परक गयन कि आटा बंद होइ जाई। जाओ भैया, बड़ा कलह वाला चीज हो दादा, बड़ा कलह वाला चीज होई कुल। पिए वालन का जे समझावे लागे ना, तेकरे इतना खराब केउ नाई है। आ जाओ जीजी, अपने जान दादा, ई कुल मेर मनई आगे पड़े तो दादा एक दाई दुई दाई समझाए दे, समझे लायक होइहैं समझ जाइहैं, नाई पिए मरे खाइए एक दिन। यह तो सोच के हमहू पीत है कि एक दिन मरि जाए का तो पियो काहे ना। हाँ भैया, हाँ, सही कहो, पिए वाले यह सोचबे करा ना। तो भैया अपने आप का टंकुरवाले में रखो। अक्का चाची लोग, घरहू मनई समझावा ना, तोहरहू लोग समझावा वाली मिल गयू। हाँ, हाँ भैया, सही कहो, समझावे वाले बेकार होत हैं। मने काव समझावे, कहूँ पिए वालन के समझ नाई होत है का? ये दहिजरू काव कमइहैं, करे ललकी दखिनहिया। धइले अपने दवाई करती। 4 साल में, 8 साल में जब बेधी फेफड़वा सरी, तो कचाक से गड़िया पे लाद उठी ओतना। चुप रहो जीजी, इनके नाते अपने जद्दा बद्द निकाल का जमाना ना खराब करो। हाँ, ज्यादा रही पैसा तो दवाई करइहैं, नाई रही तो मरे छुट्टी है और का। ऐसन है ना, तोहरे तीनों जनी लौटा तक फिर हमरे अपना बैठे हो। वो काहे बाबू, ऐसन काहे करत हो दादा? थोड़े देर दुलहिन देख के आपन खाए पी के वहाँ से निकर दिया भाई, ऐसन ना करो। हाँ, टाइम से ती फिर वहरे से हमरे लोग का उठाए लिहो बाबू। अब यह अब तोहरे हाँ में हाँ मिलाई तो बैठा के लौटो नहीं। तो भैया चाहे तू बैठा के लायो चाहे ना दादा, वहर से पैदल आ जाब, लेकिन तोहरे हाँ में तो हाँ नाई मिलाई बा। जब जौन चीज बुरा है ओका कहा। आ दादा, हम तो यह सोच सोच बौरान है कि 100 रुपया रोज का मतलब का धइ लो जीजी, तो तू ही कहती कि 100 के हिसाब ने एक महीना में 3000, तो 2 महीना में जानो 6000, और 3 महीनों में जान लो 9000। हर तीसरे महीना 9000 अब जमा करो, मनई राजा होइ जाओ। अपने अपने मर्दन का सुधारो, हम मनाई। तो ये बाबू, तोहरे घर के परिवार में तोहार दुश्मन उस्मन हुआ का, जे तुहा घरा समझावत होइहैं? काहे समझावे, कहूँ बौरहा हई? तो इहो जान लियो, अकिलोदार का केउ पिया के सिखावे। उतर लियो यहीं तोहरे लोग। आओ ये तू ड्राइवर, नीक बात बड़ा बेकार लागत है दादा, उतारे ना लइ चला वहाँ तक, नाहीं तुहाँ केउ कुछ कहत है। पियत हो तो अपने कमाई का, कहूँ हमरे। हाँ दादा, एक ठो गड्ढा खोद लियो, वहीं भर लियो दारू, बुड़ो उतिराओ, वहीं पौरो। इतना पियैया तो नाई है जितना बदनाम करे डारती हो। सुनो, कहबे नाई रहन, लेकिन अब यही बात पर कही थे ड्राइवर भैया कि हमरे नैहरे एक जनी हमार सखी रही, चौधरी रही, तो उनका मरद बाऊ दारू पिए रोज, रोज चाहत रहा उन्हें। अब उनका मेहरारू का कही कि जय रोज वह पिए, तय बोतल वह धरत गई। अब महीनवा मा जानत हो, 30 बोतल इकट्ठा की, फिर अगले महीना दोनों जोड़ का 60 होइ गए। अब ऐसा ऐसा मारी डब्बा बटुरी गवन के घरे तीन बोरा, और तीनों बोरा वही टाँड़े बहाए दी। तब और का दादा, अब वह शीशी इकट्ठा करो तो अब आँखी लागी, आँखिया उज्जर होइ जाई कि कई शीशी आज तक कुल पी डारेन, शीशी कौनो गिनती तो है ही नहीं। हाँ तो भैया, उन्हें फूंका तापे भर एक बोतलवे निकल गए घर मा तीन बोरा। बहुत बोल जाती हो। आ जाओ भैया, नाई को बोली दादा। बोलतो ही कहत ही, बोलबो ना करो। अरे हमहू इतना बौरहा नाई हई, हमहू बहुत कोशिश करी थे कि हम दरुइया क हराए दी, लेकिन दरुइया सार हरदम जीत जात है। तो ऐसन करो भैया, एक दिन आगे धई के बोतल, और ओसे लड़ाओ, वही बोतलवा से लड़ाओ, मनइन से नाई, वही बोतलवा से लड़ाओ। और कहो ई कि करे दरुइया, आज कि तो तैं हरबे, हम जीतब, कि तो हम हारब, तैं जीतबे। अब उन्हें यह सोची सोची हरावे के कोशिश करो, रोज बहाई दियो। फिर दूसरे दिन पियंग मन कहे, फिर बोतल बहाई दियो। 10 बोतल ऐसे बहाइबो तो खुद तोहरे होश ठिकाना आ जाई कि 10 दिन में 1000 रुपया हम बाऊ कहूँ बहाई दिहन मन जानो। अब तोहरे खाली और पैसवा कीमत समझबो। बहुत सही समझावा गए। अब तो दारू क बोतल लइके ओसे रोज लड़ब। औ कहब कि हे दरुइया, ले दियक हम तोका हराए दिहन, बस उठाए के वहीं फेंक दिया करब राही म कहूँ बोतल, और चला आवा करब घरे। दूसरे दिन फिर अमल लागी, फिन जाब, फिन बोतल बहाए दियब। ऐसे ऐसे सही बात है, 10 दिन बोतल बहाइबे, तब अपने होश ठिकाना आ जाई कि तो हम रुपया बहाइत है। इहे अगवे गौवा हुए, वहीं उतरे का आप लोग का? हाँ, हाँ भैया, हाँ। अरे दादा, तू तो हँसाए गए नाहीं बाती बात मा, दूसरे गाँव मा आगे निकर जाए तब तुहाँ लइके। वहीं रोक दियो भैया, देखो होश चेत मा बाटे हो तू। अरे तो सझवक चढ़ाई ला ना, कई दाईं कही। अरे अच्छा ठीक है ड्राइवर भैया, एक दाईं दादा और उतरे से पहले बताए दीत है, सबसे बड़ा विनाश वही घर मा होत है जौने घर मा दारू वाले परक जात हैं। जा चुप रहो, बहुत ज्ञान ना बाँटो। यहाँ हमरे टोला मोहल्ला मा सब पियत हैं, केकर घर बर्बाद है? भैया देखो, कलह, लड़ाई झगड़ा फसाद तेकरे घर मा हरदम बना रहत है। उतरी जाओ, मूड़ पिरवाई दिहू। ई तो कहो आए के तोहरे लोग का गाँव कछवाई दी आज। चलो जीजी, एक काने सुनत है, एक काने में निकारत है। जानत हो ड्राइवर, वेद पुराण मा कहा है मदिरा राक्षस सेवन करत रहे। मदिरा माने दारू, दारू राक्षसन का चीज रहा मदिरा। जेकरे घर मा दारू नाचा, तेकरे घर मा लक्ष्मी चली जाती। हाँ, हाँ, और का रे, कहू ना, इतना जाती कि आवे के रास्ता खुल गया, आवत ही। तैले है टेम्पू कमात है। अरे तो भैया मौतियो नाय जीत पइबो, करीबे में रहत है। रहे दियो, जी का निहाल करिहें जिया वाले। चलो उतरो, आएगा आप लोग का गाँव। दियो हमार पगार पकाई दिहू आज। लाओ रे दखिनहिया, निकार ब्लाउजिया में से 30 रुपया दे दे। तीनों जनी क 10-10 रुपया भाई दे दियो। संझक भी मत कैली हाँ अपन। चुप रहो, नास कौन कही अपने लोग के घर का हुआ कि खलाए। ना, ना, मरब जे मालूम है तो हमरे लोग का है। चलो उतरो, दई कवन है। ए जीजी, दुल्हनिया मोटा चाल वाले घर का देखो थी। अरे बउरहियो, जब खेतिहर मनई के यहाँ बियाह के यहाँ ही किसाने के यहाँ तो मोटा चाल वाले घर का नाई हुई है। ई तो कौनो बात नाई भा जीजी। अच्छा, तो कौनो ब्याजा कही था का? सही बात कहत ही जीजी, सरकारी नौकरी वाले सरकारी नौकरिया के घरे बियाह करन, खेतिहर मनई खेतिहरे के यहाँ। और तो क्या दादा, बिजनेसमैन बिजनेसमैन के यहाँ कहो जीजी। अब बहिनी जहाँ तक है हम ऐसे जानित है। अब आए रहू सभे तो सथवे बहिनियो क हमरे लिहे आवे क रहा। अब हमरे लोग से कहीं तोहरे लोग देखि आओ तो हम दूसरे घरी जाब। हाँ, हमहीं पूने पून, पूने पून कई कई कचवाए रहन कि पतोहियन का भेज दियो, देखि जाए पतोहिया हमार। अबहीं हमरे घरे पहिल पहिलौठी पतोह है आही। अरे नाई दुल्हनिया ठौरिक देखाती बा। ये बच्चा, कौन पता कौन में रही घुघटे का अन्नर से। धीरे धीरे 2-4 साल मा पता लागत है कितनी नीकी कितनी नाई। कि आए कोनो ब्याजा कही था। अरे शुरुआतवा मा सभे नीक आवत ही। ई तो है ये है अम्मा। हाँ दादा, धीरे धीरे रंग देखाइब शुरू करैली। असिलका रंगा। अबहीं तो लाल रंग मा ही, तब बदियम कई रंग मा हो जाइली। अरे नाई अम्मा, एक चीज आपके पतोहिया का हमें बहुत नीक लाग कि जब सूती रही तो एक दाईं कान का भिड़कायु, बस उठ के बैठी नहीं। तब हम जानी गन कि तहार पतोह बड़ी सहजाकुर अउ चौकन्नी मिलल बा। तनिको खुड्डे बुड्डे होई तो जुरते है आँख खुली तोहरे पतोह। हाँ, तो चाहत तो ऐसे रहन। हाँ, बहुत पतोह होए नी, सेन काट के उठा लाई या कह दी है सूतत रहन। अइया लोग के खाए का होश रहे और घर मा चोर सेन काट के उठाए लइ जाए, ओकर होश चेत ना रहे। कहो अम्मा, तू हमरे बूढ़ा का तैया कहत हो? ओनही क बहिन तो होई। अरे दादा रे, मिठाइया तोरा कम रकम का धरा है। एकर मतलब खेतहरो मनई बड़े जबर होत हमें। देवल लियो हम कोर कसर ना आई है। मने मिठाइया देख के लाली चलावत पान मेर का है। का हो नास मिठाइया, मिठाइया फुसफुसात हियो, क्यों बाहर ना आई है? आ ललका जीजी, हम तुहसे नाई कहत रहन। अम्मा, देखाए सुनाए दो दुल्हनिया का। अरे हाँ, सौकेरे निकर ली। काहे आज रहो? हाँ, घर ही से चला लागा गए रहा, तो बूढ़ा कहीं दिना भर मा देख सुन के चली आयो। अरे कहे दियो, अब्बा हम फोन लगा कहि दीत है कि आज पतोहिए रुकी हैं। तनिक नई नई पतोह है आए बा, हथोक बना बनाए दे, खाई लियो, देख लियो कैसन बनावत ना होती, आज भीतरो छुअई बा, बढ़िया लगन के दिन है। तब तो जानो बड़े अच्छे दिन है आवा गा हमरे लोग दुल्हन देखा है। तब आप कहि दिहो अम्मा से, अगर कहीं है तो रुक जाबे, वैसे जहाँ तक है कहीं है तो नाई रुको, काहे से कि हसाइत बड़ी दौरा है, बड़ी दौरी है। गुदरी खेतम तैयार बा, वहार लाही तैयार बा, वहार धनिया तैयार बा, वहार मेथी, वहार रामदाना बोले, हसाइत कुल पाकी के गजर मजर भा है। हाँ, तो के वहार बीचे आलू खोदा गा है 10 रोज, और दुई खेत सरसों काट दवा धरवाए दिया गा, अभी एक खेत का बकिया है। अरे दादा, खेती बारी काम तो है शायद मूड़े है, ई तो हइये है। अरे अब अकेले एक दिन में का हुआ था, बा कहा बहिनिस। कहि दिहा अम्मा, अगर कहीं है तो रुक जा। कहो जीजी, और टेम्पुआ बेचारा गोरी तब? अरे तो उनका ठेका लिहे हई, बैठ के आयन किराया भाड़ा पाइ गए। यहर से लइ जइहें तउ पइहें, नाई लइ जइहें नाई पइहें। दुल्हनिया कुछ बोलत वोलत नाई ही? अरे बोले का, गाय बजाय के सुनाइ दे जौन दुल्हन इनका हुअत है। ए पतोहिया, गाय बजाय के सुनाइ दियो, तोहार जेठानी लागे तीनों जनी। हमरे सग्गा बहिन का पतोह हुआ उनके लोग। बड़की जिज्जी, ललका, दखिनहा बोले। जानित है, सुने है बड़ी फेमस ही। ए, दुल्हनिया जानत ही हमरे लोग का। हाँ, एसडी कार्टून मूवी चैनल में आवेलू ना तीनों जनी। हम्मे बहुत खुशी है चैनल वाले के घर में ब्याह का आन। हाँ, जे जे देखा करती तरसत हैं, यहाँ तू छुच्छे मुच्छन देखक पाइबू रोज। अरे अब रोज तो नाई देखक पइहाँ, ऐसा कैसा कहि दिहु जीजी? अरे वह मने, अब नाई आज देखक पाइ गई सही सही सामने से। दुल्हन, कुछ गाय बजा के सुनवती हो, बोलत तो बहुत बढ़िया हो तू। अम्मा, बड़ी हंसलुअन पतोह पावा गए, चार बात ऐसन बोलत ही कि मनई हंसे, ऐसा पतोह चाही। हाँ दादा, हंसावा करा। अरे नाय दादा, उहो पतोह नाय नीक हो जौन भकर भकर हंसे दिन भर। हम तो ऐसन चाहित है जौन गरहू गंभीर रहे। अरे तो अभी नई नई लावा गा है, जैसन पाला जाए वैसे पलि जइहैं। हाँ, तनिक टाइट कई के रखबू तो हर चीज चंकुरवाले में रहिहैं। हाँ, और जो तो लिबिर लिबिर हरदम लगाए रहबू पतोहे लगे तो बढ़त चली जइहैं। आ दादा, हमरे तो अभी पहिल पहिलौठी आई, हम्मा मालूम नाय है कैसे पतोह के राखे के है। अब ऐसा राखे के है कि 2-4 साल साड़ी सूड़ी में राखे हो। इनाय जैसे आवे तैसे मैक्सी हिरकाए दो समीज सलवार। बढ़ावत जाबू तो अघाबू। अरे दादा, कोनो नौकरी चाकरी पाइ जाए अब, तो कै घड़ी वही सड़िया पहिनिहैं, पिना लगइहैं घंटा भर। तो के समीज सलवार रहत है, झट से पहिनी, मुँह बान्ही, चल दिही ड्यूटी करे। अरे तो नौकरी चाकरी वाली आवत ही तब उन्हें फ्री कई जात है। भाई अब 1 घंटा बस साड़ी पहिन के रंग में हाल लगइहैं, चुड़िया तरके पहिनिहैं, साड़ी का पलेट बनइहैं, पिन बनइहैं, तब उनका ड्यूटी के देर नाई होए लागी। टाइम से पहुँचे का रहत है दादा। कहे त कुल पतोहिया पढ़े बाप का। कहाँ पढ़े लिखे ही, पढ़े लिखे नाई ही, लेकिन अकिलिया बुद्धिया रहे बड़ मनई क। तब कवन टेंशन आप कहाँ जौन कहत हो कि नौकरी चाकरी करें? अरे उहै मने करें खाएं सुतारे, हमें नौकरी के जरूरत नाई है। हाँ दादा, कोनो जरूरी है कि सबका नौकरिये वाली पतोह मिला? दुलहिन, अबहीं साल माल ऐसे साड़ी में रहे, तौके जब एक लड़का के माई होइ जाए तो मैक्सी पहिने लागे, और जब आगे चल के लड़किया वाले जवान होए लगिहैं तो अपन सूटो साट पहिने लागे। जैसन अम्मा कहिहैं तैसन करब। जियरा तो जुड़वाए दिहिस पतोहिया। हाँ तो एका जान लिया जा, पतोहियो ओतोहियो बहुत नसीब से मिला थी। अच्छा अब सुनाई दो दुलहिन गाना बजाना, ओकरे बाद जा अपने कोठरी में लेटो बैठो। अरे काहे लेटिहैं बैठिहैं, संझक भीतर छुए खाए। कमन सा पानी पीते रहती, हरदम लटासी लाग रहा है। हे ललकी दखिनहिया, ये तो चार हाथ अपने बूढ़ा उढ़ा से बढ़ी कहीं रे। हाँ दादा, अपने ही लोग के नीक ही। हाँ दादा, सौ सोना ही अपने लोग के बूढ़ा। तो सूते बैठे नाई दिया जाई? अरे काम धाम बिलवाई के तो नाई सूते बैठे दिया। काहे से अगर शुरुए से नाई कड़ाई करे रहब, तब बाद में सोचिहैं हाली हाली काम करके सुतासी माई हरदम आए रहिहैं। सुतही सोचिहैं, औ तौके शुरुए से आदत पराए रहब आजे से, तो नाई वतना सुतासी माई अइहैं। अरे तो जो होशियार होइहैं तो बिलवा के थोरो ना सुतिहैं। दुलहिनिया, गा बजा के शुभ कइ दे, तनिक देख ली तहार गटई वटई कैसन चलत है, बढ़िया गावत हो कि नाई। अरे हाँ, अब बहजुन के जूनी से भीतर छुअक है। सुनाई दो हो पतोहा, सुनाई का अपन देखाई दो कला। हे पिया साइकिल बेच के कार लैल्या, हे पिया साइकिल बेच के कार लैल्या। बड़ी मुरही दुलहिन बाबाऊ। और गा दुलहिनिया, और बहुत नीक लाग, साइकिल बेचवा कार लेवाई। हाँ। मन का लड्डू काटत ही पतोहिया। अरे चाहे ससुर जी का गिरवी धाई दा, चाहे ससुर जी का गिरवी धाई दा, अरे चाहे ससुइया पे लोन लैला, पिया साइकिल बेच के कार लैला। हे पिया साइकिल बेच के कार लैला। कहो अम्मा, अब का होई दादा? हाँ, मने बताओ, देखो ई, ससुर जी का गिरवी धई दो, ससुइया पे लोन लई लियो। आ दादा, गठाए दे दुलहिनिया। हाँ। मने दादा, हमरे बुढ़उओ नाय कोनो नौकरी चाकरी करत हैं, किलसिन पिलसिन पावत होई, कौने चीजिया पे लोनवा लिहैं? अरे देवर दमदार कमाय ढेर ढेर हो, देवर दमदार कमाय ढेर ढेर हो। अरे चाहे देवरनिया से उधार लाइला पिया, साइकिल बेचि के कार लाई दा। अरे तो उधार लेबू तो उधार देहू के परी। सही कहिउ अम्मा। और दुल्हनिया और? अरे छा छा बिटिया वे हमरे ससुइया के, हमरे ससुइया के, हमरे ससुइया के। चाहे यही नंदियन पे लोन लाइला पिया, साइकिल बेचि के कार लइल्या, हे पिया साइकिल बेचि के कार लइल्या। अरे तो छच्छा नंदी जनमाए रहन जब कमाई रहा तब। पहिले अनकूत खेती बारी से पैसा होत रहा, अब तो उतना न जमन पैदा होत। यही मारा तू संचि का पैदा करेउ। अरे नाही दादा, दुल्हनिया बहुत बढ़िया गाना सुनाइस, जियरा खुश होइ गए। हाँ, मनई चेहरा मुस्कान आइ गए सुनि के। और का, जियरा सिल्लम होइ जात है। निकार रे ललकी दखिनैया, मुँह देखउवा। दादा, बेलौजी में से रुपया निकारे में कितना देर लागत है, बा निकार लिया। देखाओ अम्मा। का देखाई, अपने हाथे घूंघट उठा के देख लियो। चलो हो जीजी, उतर के पहले तू देखाओ, तब हम देख ली, तब दखिनैया। हे आ सुन्नर बाय दुल्हनिया। अम्मा, अरे बड़ी भागदार हियो, अरे बड़ी सुन्नर पतोह पा हियो। हमरे लोग के यहाँ तो सासु के बहिन का मौसी कह जात है। हाँ, हाँ, दुल्हन, सही कहो, सही कहो। कौनो कौनो जिलवा मा सासु के बहिन का मौसी कही जात है। बकिल तो हमरे जिलवा मा सासु के बहिन का, जैसे हमारे मा हमार सासु भई, तो जान लियो सासु के बहिनियो हमरे लोग का सासु भई। और ये ललकी दखिनैया तनहरो देख ले। अरे पातरी पातरी बाई से सुन्नर का। देख लियो तोहरो दोनों जने, बस एक्का लागे मुँह देखावा दे दिया जाए। हाँ जीजी।